पूछे नाही बेटवा पतोहिया हो बुढ़ैया आइल। अरे कौने जनमवा क बिगड़ल समइया हो बुढ़ैया आइल। पूछे नाही बेटवा पतोहिया हो बुढ़ैया आइल। बतावा, कहे रच के तनी ढूंढा बनवाए दे, बिटिया के यहाँ खिचड़ी देखे, बाकी नाही। कहे यही बगल आवे के, त जात ऐंठ के वही बगल। पतोह अगर ऐसन नारद दे के रहा भगवान, त बेटवा जिन दे, न ऐसन नालायक बेटवा दे, न त ऐसन नालायक पतोह दे। बतावा, दुनियन के भौजाई बाटिन, खिचड़ी के 4 दिन पहिले तैयारी कई के भेज देत हईन, बाकी त ई हमरे बिटिया के पूछत नाई बा, के कहाई भेजइ के। ना पता ओकरे नैहरवा ओकर माई ऐसे करत है, ओकर भौजैया करत है, कि इहे हमरे संगा ऐसन करत बाटे। देखा खिचड़ी उचड़ी आवत है कि नाई, काउ देइहैं उन्हें खिचड़ी। अगर आउ जातै ना, त कुल अपने बिटिया के उठाए के दे दे, त लायक रह जाती नेन। जवन अपने मन के हरदम करत ही ना, इतना ढूंढा बांध दे है, एक पन्नी ढूंढा भेज देबै, एक पन्नी तिलवा भेज देबै, और एक पन्नी जवन है लेड़ुआ भेज देबै, और गट्टी गट्टा कुल खरीद देबै, और जवन उनके नैहरे से आए, अगर आए जाए मौके से, त उहो भेज देबै। देखा आवत है कि ना आवत। का उन्ने लियइहें, लियइहें त एक एक पाव लियइहें कि भेजे भरे के लियइहें। पतोहिया, ए पतोहिया, ए पतोहिया। का अम्मा? ई कहत रहे है, तो आई तोरे नैहरे खिचड़ी उचड़ी आए कि नहीं आए? काहे के अम्मा? आई पूछत है, खिचड़ी बहार बा, त्योहार बाटे, देखत है मार बोरा के बोरा उनके ससुरारी से, उनके ससुरारी से खिचड़ी आवत बाटे। आ उहे देखत रहे कि तोरो भाई बाप खिचड़ी लियावत हन कि ना लियावते। काहे के ना आई, आई त आई। तू अपने बिटिया के जिन पहुँचावा। आ काहे के अपने बिटिया के हम ना पहुँचाई? तू ना देबू त एकर का मतलब है? हमहू न देबै अपने बिटिया के, जबले जियब तबले अपने बिटिया के देब। तोहरे भरोसे है? जब से तू आई है, कब्बो त ना पूछतू कि हाँ अम्मा, ऐसा खिचड़ी पठाई दे कि ना पठाई दे। दुनिया देखत है, घरे भौजाई, दरे दरे घर घरे के भौजाई, लेड़ुआ बान्हत हईन, ढूढ़ी बान्हत हईन, हर चीज करत हईन, तिलवा बान्हत हईन, खिचड़ी भेजवावत हईन। बाकी पता न तू कौने घरे का आयो, जैसे जना कुछ आँखी देखे ना हऊ। देखा ए बूढ़ा, चरचरा जिन, पहुँचावा चाहे जिन पहुँचावा। हाँ, सही कहू, सही कहू, तू आई हऊ छींकत नेकुरा हमार काटे, तू तो हमार मुँह धरे वाली होइ गऊ। अरे जा, कहाँ से तू मिल गऊ हमें ऐसन? हम नहीं जानत रहे कि पतोह हमार ऐसन मिल जाए, और नहीं तो बियाहन करे होइत बेटवा को ऐसे ही रहा होतइ। आई हऊ जवन नागिन की नाईं हरदम फुफकारत रहा थू। अच्छा, एक काम कर, आलू खन देबे कि ना खन देबे? नाही, हम ना खन देबे। हाँ? ना खनब। ना खनबे? नाही। तोर भौजइयो ऐसे तोर महतारी के संग करत हा? नाही, भौजी हमार कुछ ना करत, माई करत ही। अच्छा, ओहो, गलत हम पाई गए पतोह। जवन तै देख के आए तोर भौजाई करत रही, और उहै नकल तै के सीख के आए है, हमरे संगे करत है। हट, हट, बहुत जल्दी हमरे आँखी के सामने से हट जो, हट, हट जल्दी। का बताई, कहाँ ई बैठाई रही छछुन्नरिया हमरे जिनगी, मार जिनगी नाश करई बदे। अबहीं त हाथ गोड़ हिलत बा, ई एतनी दुर्दशा करत बा, जे मनई न करे धरे लायक रहत, कैसे ई पानी दाना पूछे बा, बड़ी दुर्दशा। चली आलू खन लेई और भर के तैयारी करी बिटिया खिचड़ी देके, एकरे भरोसे रहब त न जाए खिचड़ी। मुझे पीने का शौक नहीं। हाँ? उतना ऊपर पतंगिया उड़ता? अरे, उतना ऊपर कैसे गई पतंगिया? अब हमहू चलते उड़ाई। पहले बहनी के खिचड़ी पहुँचाई का तब गई। ढिचम, ढिचम, ढिचम। हट, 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 नहीं मार दे, हट, हट। ए, ढिचम, ढिचम। कहाँ गए सब? अरे माई रे, अरे माई रे। तू है का ये? बतावे क्या? मम्मी! मम्मी! बतावे के चाहे तो है ना? का भा, का भा, का बेटा? ये देखा, हमरे ऊपर गिराए दे। अच्छा, दुल्हन भैया हन का? हाँ, सही पहचानू, सही पहचानू, पालागी। हाँ, अच्छा, अच्छा। ये कहत रहे, खिचड़ी लेके आया है? हाँ, हाँ, खिचड़ी लेके आया। अब बिट्टी का बात है? ए दुलहिन, पतोहिया, ए पतोहिया, आई पानी लेके आ, तोर भैया आ गए। एने मारा पहले, एने मारा। अब जौन कनपट बा ना। हे, चुप। दुलहिनिया भैया, हाँ ये ना? करे को काई? हाँ? करे को काई? ना, यही छोड़ के आवे, लड़के ही बुद्धि हो, करे ना। अच्छा। करे ना हो भैया। अच्छा, ई का ले है? हाँ, बंदूक मार, बंदूक मार। मार दे, मार दे। वो नान कर रहा ना? हाँ। ओकरे सौरिया माई के ना, हमरे सास जवन रही, हाँ। पूजा आई थी। अब वो छुटता ही ना बाटे, छठिया में, हाँ। को देश के लड़किया पतंग उड़ावत हन, आ ये ढिचियूं, ढिचियूं, ढिचियूं कइले हन। हाँ? जाई पतंग सतंग उड़ावे के चाहिए ना। और हाल समाचार घरे सब हाँ, एकदम, एकदम बढ़िया बा। बोला बिट्टी, बोला, तो बहिनी बोला, बहिनी। और सब बा भले ना घरे परिवार में? हाँ, हाँ, सब ठीक बा, ठीक बा, ठीक बा। अच्छा, अच्छा। टाइम ना आए बहिनी, का गए? पतोहिया, ओ, एक तो सूत उत गई होए। ए पतोहिया। हाँ, तो रोज के भेंट कइले, एकरे बाद हाल खबर ले ले। अच्छा, भेजत है, भेजत है। हाँ, बोला, बोला, बोला। पतोहिया, बोला। ए पतोहिया। तुम्हारे कौनो काम धंधा नाई बा? हाँ? काम? कौन काम? आज जाता 2024 के पतंगिया उड़े उते। पतंग उड़ावे जाने ला ना? ना। पतंग उड़ावे ना जानता? नहीं, लेकिन भागीला। अरे, पतंग बैठ के डोरा में बांध के ऐसे मारे, ठुन, ठुन, ठुन। अच्छा, अच्छा, वो मार धाय, धाय। अरे, धाय, धाय जिन मारे। हाँ। धागा पकड़ के उड़ाई है ना। धागा पकड़े रहो, पतंग आसमान में उड़ी। दा पैसा दा। पैसे लेबा? हाँ। हाँ, अब देते हैं, अब देते हैं। भाई, छुट्टा ना हो, अब देते हैं। हाँ, दा। हाँ। ए, ढिचुम। हट, हट, हट इसे। ए, ढिचुम। ए, महा पागल बा। हम पागल ना ही। हाँ। हम अच्छा ही, हम अच्छा ही। हाँ, मतलब तू क्रेक है। ई का होत? मतलब आधा पागल। हाँ, आधा पागल है, हाँ। हाँ, सही, भैया, सही। पालगी, पालगी। हाँ, खुश रह, खुश रह, पूरा पागल है। खुश रह। अच्छा, और हाल चाल ठीक बा? और ठीक बा, अपन बताओ भैया। आज कुल बढ़िया बा बिट्टी। और ई कहत रहे कि खिचड़ी तोर हियाँ पहुँचा दे, अब वहीं जाए के दू जगह और। पानी वानी लिया, पी ला। नहीं, पानी उनी जिन ली बा। हम पानी पियब। तू तो पानी पीता कहाँ नहीं? बहिनी, अब हम, मतलब, ज्यादा टाइम न रुकब, और जाए के कई जगह पहुँचावा ना। हाँ, अब ई सामान रख ला और तू, हम जात है दूसरे जगह, फिर आए के वो पानी उनी पिए, ठीक है? ठीक। हाँ, बढ़िया से रहा, जात है, जात है यो। पैसवा? का है? हाँ। भैया, मैं कब का ऑनलाइन पानी वानी लिया दिया है? का पानी दी? हमें क्यों देता पानी? तोहा का पानी क्यों देई? हाँ? ई पगला के मुँहे लगब ना ठीक है। ढिचुम, ढिचुम। अरे, हे, हे। हाँ, हाँ। गएन का? हाँ, गएन, गएन, गएन। ये बोरिया के लेके? हमें का रहा? चुनी हल्का? अरे, चुनी ना आई पगला। हाँ। मलाई गट्टा रहा। खिचड़ी आए तोरे ससुरारी से। खिचड़ी यार? हाँ। वो बोरा में भर के, उता उम्मे मारा ना, कढ़ाई में। अरे चुप, पागल। हाँ। का जनी के हाँ का। अरे खिचड़ी लाई, गट्टा, ढुंढा, जब सबेरे नहा खाई जात है, दाना, दाना। उ तो अंदर ले गए। हाँ, अंदर ले गए ना? हाँ। तू जा अपने बहिनी के यहाँ। हाँ। ठीक है? हाँ। हाँ, हाँ, ना आए। बैठ, बैठ, बतावत है। हाँ। उहे जवन आए है, हाँ, लइया। हाँ, हाँ। एक बोरा लाई ले ले। हाँ। जाना बिटवा? हाँ। एकरे बाद गट्टा। हाँ। और चूरा। हाँ। और चट्टी पट्टी, हाँ। चिक्की, कुल हम लिखवा देबै ना? हाँ, हाँ। लिखवा देबै, एक एक सामान जवन है, लेके बहिनी के यहाँ अपनी चला जाए। ठीक है, ठीक है। हाँ, अब ढूंढा बांधे है, लेड़ुआ बांधे है, हाँ, ना? हाँ। और जवन जवन न मिले, तवन तवन बाजारे से जाके ले ले। पैसवा? ठीक, पैसवा देबै ना? हाँ, ठीक, ठीक, ठीक। एकदम महा लंठ बाटे। और एक बात सुना, हाँ। हमें 2 रुपया और दे हा। 2 रुपया का हो रे? चुटपुटिया खरीदब। अरे चुटपुटिया के माई, मार गुड़िया ना हमार जिंदगी है, कई बेटवा उहो नाश कर दे। ना अगर ई बंदूक एकरे छठी में पुजाए होतै, तो का करे एकरे पीछे ई पागल भा होतै। ले पकड़। दामाद। छठी में पुजाए दिहिन बूढ़ा बंदूक। अच्छा धर, जाए ले ले, 2 रुपये दे दे बढ़ा के। हाँ, ठीक बा। हाँ। हाँ। ए पतोहिया, पतोहिया बोरवा रे। अच्छा, ये हलिया खाई दी। ए, हे बूढ़ा, हे। बोरवा रखा, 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 रखा। ए, कैसे बोरवा रखी? सुना, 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 का सुनी? हमार रखा, रखा। हे, देखा, हमार जवन मन करे, हम तवन करब। कुल के मालकिन ना है, उमर माई होई जाबू। कहाँ रखी? रखा, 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 ना रखब। बोरवा। का करबू तू बोरवा? बोरवा दा, बोरवा दा। हाँ? दा बोरवा में। का करबू बोरवा तू? खिचड़ी आला हमरे नैहरे से, तू का करबू? तोहरा नैहरे से आहा? हाँ। तो हमरे बिटियो के नैहरे से जाए कि ना जाए? हाँ? तोहरे बिटियो के नैहरवा जा भेजवावा ना। हाँ, तो भेजवावा जात है, तब का बरवा बरवा करे हो? हमार दे दा खिचड़ी वाला। कैसे तोहार? इहे भेजवाई। इहे काहे भेजवाई? काहे ना भेजवाई? काहे ये भेजवाई? जब तू हमरे नैहरे से आला त ई हमार है ना। अच्छा, तू अपने नैहरे छीना खाऊ। ना दे, पकड़बू। ना, ये मर्दा, मर्दा, हाँ? मर्दा। ना देबै। दा, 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 बोल। भाग जाओ ना, ये भाई बहुते मारब तो है, हम बताई देते हैं। हम लेके जात ही ए, ना दे, अपने बिटिया भेजवाई। हमरे नैहरे से आला। तोरे नैहरे से आवत, हमरे बिटिया के नैहरे अपने बिटिया खरीद के भेजवावा। हाँ? हमरे बिटिया के नैहरे से ना जाए? नाही, तोरे बिटिया का जिम्मा ले ली का? हमरे बिटिया के जिम्मा ना ले, के ले? हैं? ए बच्ची, बच्ची। हाँ। ना। हाँ माई, का? हाँ, ये देख, एक बोरा लाई है। हाँ, ठीक? हाँ। ई ले ले। हाँ। ये झोला भर देता है ढूंढा और लेड़ुआ। हाँ, हाँ। हाथे में लटकाए ले है। हाँ। ना? हाँ। हाँ, हाँ। हाँ। और गट्टा ले ला, चूरा ले ला, और कुल इतना इतना सामान जवन है, लटकाए ला झोला झोली, हाँ, हाँ, हाँ। और लाद के मुड़े पे चला जा। ठीक है, ठीक है। हाँ। पगला रह गईला का? ये हमरे नैहरे से बोरवा आला ना। कैसन तू बड़ा नैहरे, नैहरे करे है हो? हमरे बिटिया के नैहर बस ना जाए। ये हमरे नैहरे से आला तो हमरा ना। तू अकेले खाबू, खाई जाबू? हाँ, खा जाबे। हैं? हाँ। हमार बिटिया का खाए? तोरे बिटिया का हम ठीका ले ली का? के ले ठीका? हाँ? हमें का मालूम, तू अपन पहुँचावा। जबान जिन उगारू और भेजत है, भेजे दू चुप मार के, समझू? खिवाई तो है नहीं भल कायदे से। बड़की तू नैहरे वाली भई हऊ, तोहरे नैहरे से आ देख हइये, अपने बिटिया के भेजवाई। बच्ची, हाँ, हाँ। उठा मुड़े पे। हाँ, ठीक। हाँ, चल ढूंढा दे। नहीं, बोरवा रहे दा, ई न जाई। हैं? ई रहे दा, न का जाई। चाहत है तई? हम का चाहत, ई हम खाइब। हैं? ई हम खाई। खइबी तई? हाँ। तो हमरे बिटिया खरीद के दे दे पैसा। खरीद के तू दा अपने बिटिया के, हम ना देब। हम ताहू के देई, अपने बिटिया के देई, कथा भी देते आई है। ई हमरे नैहरे से आला त हमार है ना। हाँ, भल कहाँ नैहरे के आई बे इनके। का रे, ले जाबे कि नहीं? हाँ, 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 ले जाबा? नहीं, नहीं, नहीं। हैं? नहीं ले जाबे? नहीं, ले जाबे। ले जाबा? का भल भौजी? देखत हुआ भैया, ई हमरे नैहरे से खिचड़ी आला, ले जात हूँ, एन पठवा दीन अपने बिटिया के हैं। का काकी, का करत है? का करत है? हैं? का करत है? बच्ची सुन, देख ढूंढा बांधे, ए नहीं बोलाए तनी आओ पतोहिया ढूंढा बनवाए दे, तो ऐंठ के चली गई दूसरी ओरी, जाना? हाँ। ना ढूंढा बांधे, लेड़ुआ अपने हाथे बांधे, कुल खरीदत है, एक बोरा लाई, इनके नैहरे के देत है, वही बदे चरचरात है, अच्छा इनसे पूछा, ए ना दे, ये दे के। हाँ भौजी, पहुँचा दे तू काहे। काहे पठवा देई? हमरे नैहरे से आला त हम काहे पठवा देई? तब जा। हाँ, इनके नैहरे से आहा, ए खाली गुचुली हैं, और हमार बिटिया का खाए जानत है? एन बैठ के चापा काकी हमार इतना बिटिया। कादेस कहा तो पहुँचवा दे तू काहे ना? काहे हम पठवा देई? अरे भैया, ई ना सुने, ई बड़ी घमंडी बा, बाकी कान खोल के सुन ले, तोर ना मानब एक्कौ हम, अपने बिटिया पहुँचवाई, पहुँचवाई। हे, उठा मुड़े पे, हाँ, चल। हाँ। हे, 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 रखा, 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 रखा। हाँ। ना मनबू? न भेजवैबू? नाही। तब जा, यहाँ अपन आपस में समझत जा, हम जात ही, हम बीच हाँ, में तू जा भैया, तोहरे बस के ना है फरिया। ए, उठा, देखी हाँ, कैसे हाँ। ना ले जाए जथिन। मारी, हाँ। मारे बहरिक से रहत है, हाँ। तू कौनो नदी गाड़ू। ए, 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 रखा, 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 रखा। तू को पूता ही पैदा भा बाटा, उठा, ले जाबा तू। रुका, बताओ, थिए, रुका। रखा, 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 रखा। रखा जाए दी बेटा? नहीं, ए, ना धर जाए। कपार पर, कपार पर, ए, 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 कपार पर। रखा, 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 धर कपार पे, कपार रखा, रखा, रखा। धर खिचड़ी आलू में बिटिया खिचड़ी ना जाए। ए, खिचड़ी ना जाए। का करबू तू? रखा, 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 रखा। का करबू? रखा, रखा, रखा। पकड़, पकड़। हाँ। खिचड़ी ना जाए, रखा, रखा, रखा। हाँ? का रे? हाँ, हम का करे? हैं? न जाबी ते? नहीं, जा, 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 हाँ, तब जा। उठा। हाँ, हाँ, उठा, कपारे पर ले जाओ। ए, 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 रखा, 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 रखा। अरे बप्पा हो बप्पा हमार। तो कहा थी मत ले जा। देखा भाई। ए, न ले जाए देबी? नहीं। न ले जाए देबी? नहीं, न ले जाए दे। का चाहत है तै? हम चाहती कि न ले जाए। हैं? हम चाहती कि न ले जाए। हम चाहत है कि ले जाए। हम चाहती कि न ले जाए। हम चाहत है कि ले जाए। हम चाहती कि न ले जाए। आज हम भेजवाए छोड़ब। तू कैसे देखी त भेजवावा लू? भेजवाए देखी तू का करा तो तू? आ बिटिया खाए, हम न खाई। हैं? तो आ बिटिया खाए, हम न खाई। तू जिन खा, हमार बिटिया खाए, तू जिन खा। तू खाए का करबू? हैं? हम खाइब, हमरे पेटे में जाई, तो आ बिटिया खाए, तोहरे बिटिया के पेटे में जाई। हाँ, तो बिटिया के पेटे में हुना चला जाए। हम बिटिया का अपने देब। उठा रे, उठा मुड़े पर। हाँ, ठीक, उठाओ, उठाओ। उठा जल्दी। हाँ, हाँ। ले। हे, हे, हे। रखा, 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 रखा। देखा, देखा। काहे मारता हो के दो चार पड़ाका? हमो मार तब। अरे बप्पा, दो के दोनों नालायक मिल। हम, हैं? हाँ। हम तोके लतियाई तब? हम लतियाई तोके? हाँ। उठा, उठा मुड़े पर। उठा। उठा, उठा। हे, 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 हे। रखा, रखा, रखा। अरे मोरी तो माँ। कहाँ से नतिया जा? का रे? हमार हाथ गोड़ तोड़ देबे मार के, हमरे ऊपर पटक देते। है नहीं गिराएन ना? हाँ? है नहीं गिराएन ना? ना ले जाए देबू हो? नहीं। हाँ? हे, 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 ना जाई, ना जाई, ना जाई। जांच करी जो, जांच करी जो, रखा, रखा, और जो, जो। खिचड़ी ना जाई, रखा, रखा, रखा। हम ना जाब, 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 जइबा ना करब, हम ना जइबा ना करब। का रे? तोरे मन क होइए? हाँ, हमरे मन का होइए। होई कि तोरे मन के ना? हाँ, होइए। हम हो जाते पंचायत बटोर के लिए आई। हाँ, जा, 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 हाँ, जा, जाते बुला। पंचायत बटोर के लिए आई, तब फिर आए। जा, बुला, बहुत अपने मन के भाई है ना, जाते हाँ, बटोर के लिए आई चार जने के, तोहरे मुँह थूकिहैं जा, तब तोहरे समझ में आए। तोहरा मुँह आप थूकिहैं सब। हाँ? तोहरा मुँह आप थूकी हम का करे, हमरे मुँह थूकिहैं? तू अपने बिटिया के भेजवा तू हमरे नैहरे खिचड़ी। बहुत नैहरे वाली भाई है तू। जात है, हम बोलाए के लिए आई चार मनई। जा, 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 बुलावा, जा। बहुत जवन कचर कचर करत हऊ ना। जा, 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 जा। ए देख, ए देख, ढकेला जिन हमें। जा, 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 बुलावा, जा, जा। कहा था, हाथ जिन लगा पतोहिया, बिगाड़ हो जाए, हाथ जिन लगा। तहूँ हमरे नैहरे खिचड़ी चलल उ बिटिया के पहुँचावे। अच्छा, रुक, अब ऐसे ना मनबे, चार मनई जब तक बोलाए ना, तब तक तो मनबे ना। हाँ, जा, रुक जा, जा, रुक, जा, आवत है। जा। हो, तोहरो ना समझ में आल है, हमरे नैहरे से खिचड़ी आल है, तू ले जात हुआ पहुँचावे। नहीं, ना, ना पहुँचाई, ना पहुँचाई, ना पहुँचाई। ले चला घरे में, हाँ, ठीक घरे में ले चला रखा। हाँ, ठीक, ठीक है।